उनका। पूर देबे भाई, ज्यादा हमसे झूठ बोलबे, के है? हमारे बतिया सुन ले। का सुन ले? देख, इतनी देर मुँह खोले रहे, भाई, ये कनवा घुघू काट लिए, वो झूठ बोले, हरदम झगड़ा। वो झूठ कहाँ बोलत बा? ई पहले बता, एक हम कबो देखबे नहीं भाई, ई कहाँ से आई गई मेहरारू? झगड़ा। अरे, तो नहीं देखे तो इतना का अकड़ी पड़ी है, दिमाग खराब। पकड़ दे, कर मुँह में बांध। हाँ, कैसे ये तो उनका पकड़े जात बा, एका कैसे? तुम पिटाई ले रच के। ना पिटाओ, तो रच के पिटाई ले। लग गया रे। लग गया। पीट जाके पूरा पीट। पीट, हमें कौनो पीटा, पीट। ए, पिटाई ले। अरे, माँ, आराम से ना। ए, ढेर बा, हे। पीट अपन, पीट। अब अकेले कितना पीटे, हमको मरवे भाई, ऐसे नहीं ठोकर करे। बड़ा दिन बाद आऊ, कहाँ रहू? का बताई भैया, आए नहीं पावत रहे इतना। अरे, का बताई भैया, हम तोहका कब से जान ले, इतना फोन लगाई थे, फोनवा के लिए रहत है? फोनवा ऐसे रहत, लड़कन बच्चन लिए रहत है, अब कुछ फोनवा ध्यान ही नहीं दे, तब का बताई? तो कम से कम पलटाई तो चाहे, न पैसे नहीं रहा, रिचार्ज ही नहीं रहा। पैसे नहीं रहा, रिचार्ज ही नहीं रहा, तो बताए हो तू, हम ही रिचार्ज कर दियो होई, हैं? फोन जब करत उठाए नहीं पाए, हम करी कैसे? केकरे फोन से करी? अबे सरसों पीटे के तू जौने टाइम पे आई हो, अगर देख जइहीं उन्हन तो चरचराए पर। अरे फोन कइ के आए होतू तो कम से कम हम तोका टाइम दे, तू ही टाइम पे होतू तू। कहाँ है? कहाँ है? नहीं कहूँ वहीं घरा में, नहीं तो हर वहीं अपनी बरवा और कहीं कहूँ वहीं। घरा में है। हाँ। तो सरसों पीटे पड़ी तो का, आज तक अभी तो सरसों ही पीटे पड़ी। अरे तो सरसई के पीटे के समय आए तो सरसई न पिटाए। अब भाई देख लिए तो जान लग कि हालत खराब कर दे हमार। तो ओकर फोन कइ के आए होतू तो नहीं ठीक रहा। फोन करे, ई क्या है? बहिन है ना। कौन बहिन? वो उनकर, मतलब, बगल, उनकर के कर? बगलिए के बहिन लागे। कौन बगली के? ऐसे जात रहिन त हम कहे रच के रोक ले, बतिया ले, बड़ा दिन बाद आइन। ऐसे जात रहिन, एका त कबो हम देखे नहीं है। ई कहाँ से बहिन तोहार पैदा होई गे? अरे, तो आज के है का? तोसे नहीं पूछत है ना, त चुप्पे बैठी रहे, नहीं देखत है ना। तोसे तो पूछे नहीं ना, ते बोले जिन, नहीं देखत या ना बेड़ा, तोका हम कबो देखे नहीं है, तो तै काहे बोलत है बीच में, हमरे दुइ जने के बीच में? अरे, तो बेड़ा हुआ के उनका पूर देबे भाई, ज्यादा हमसे झूठ बोलबे, के है? कहाँ से आबे मेहरारू? मेहरारू ए, बहिन बताई, लागे। तनी से सही से बोला, हम बहिन है, ठीक है? फिर हम तोसे कहे ना, तोसे नहीं पूछत है ना, हम ऐसे पूछत है ना। हाँ। अरे तो ऐसे पूछत हो तो हमहिन की वजह तो से हम कबो देखे नहीं ना, तै कहाँ से आई है? अरे तो हमका देख आज चार दिन के आई गई, तो यहाँ जाओ ना, यहाँ तोहर पैदाइश है कि हमार पैदाइश है? कहाँ बहिन है? बहिन लागे। अरे एक साथे घूमी टहरी है, पढ़ी लिखी है। तो हम अपने ते जब से हमार शादी बियाह भा बा, तब से तो हम देखे नहीं है तोका कबो। हाँ, तो अपने घरे से आई है। मने घरे से कैसे आई है तब से? वहाँ गौना में इनका घर है, सतवा पढ़े रहे, तो वह ऐसे जात रहे तो रोक लिए रहे। अच्छा, सतवा पढ़े रहे, तो आज तक के कबो हमका जिक्र में नहीं बताया कि हाँ, हम एकरे साथे पढ़े ही। अरे, तो इनका हम बताई दे तोहका, लेकिन तू जानी न पौतू तो का बताई, यही बरे नहीं बताए रहे ना। देखा था ना बेड़ा, झूठ बोले, ठीक है? नहीं, मतलब सही बताई दी है, तब वो तू जो ना बेड़ा देखा तो। का सही बताए है? सही, मने साथे हमके तो सही लागत नहीं ना, जोने तरीके से बात करत है ऐसे, बहिन तो लागत नहीं बा हमके। नहीं, बहिन। हम मानी नहीं सकित कि बहिन है तो। बहिन नहीं। बहिन होबे ना करे। हम सही बताओ। ए दीदी, हाँ। सरसइया ना पिटबू का? पीटा मगर देखा दिया है। आज तू देखत हऊ, हाँ? हमार ये धंधा रोज 25 मेहरारू बटोर के बैठा रहत। रोज बनावत हूँ। हाँ, तू तो नैहरे चली गई रहो। झूठ काहे बोलत हो? का रे, हम नैहरे चली गए तो कहिए रोज करा थे का बलाई के? ना, सरसों हमरे भौजाई के हाथ टूट गया, हम चली गए ओकर अस्पताल में देखा ही, तो तैहे करा थे का रोज डेली? नहीं, सरसों पीटे चल। हे, सरसों पीटे। रोज नौटंकी ऐसे करे रहा, सरसों पीटे के हाथ रगड़त रहे, बस चार ठे मेहरारू लोग बैठा रहा। ई काहे झगड़ा लगावत हो? झगड़ा का लगवावत है? तोहरा आदत भैया, ये मेहरारू तोहार ई के है, ई के है? तू झगड़ा ए ताई के है, पहले ही बता। हम तो तोका आज तक कबो नहीं देखा अपने घरे में। ठीक है, हम बहिन। ए, झगड़ा लगावत 10 साल के दिन होइ गया, तो आज हम तोका देखत है, ते कब से बहिन बन गया, हमरा नहीं समझ में आवत बा। अरे सही बतावत है, हमरे स्कूल में ऐसन कहत रहन मास्टर, ये इस लड़किन सब बहिन लागत ही। यही बरे, ऐसे बहिन यहाँ की मेहर देखात बा हमके, हमसे ज्यादा तो वही मेहर देखात बा। बोलत हो ना? ना। का बोलत है? का बोलत है? मैं ज्यादा ना बोला। देखत यहाँ ना। ना, झगड़ा जिन करा, सही बतावत है। मतलब ना बोलत है, एकर का है? ए, झगड़ा लगावत है। झगड़ा लगावत है, सरसों खैली देखत नहीं है का? ए, झगड़ा लगवा। अबे, एक बात बताई। के बावजूद। जब देखा तब आए रहे तो तोहार जो है नौटंकी चलत बाटे है। ई का होत है? आज हम आइए, कितनी मेहरारू के लेके तू बैठा रहा था, हम जात है यहाँ। ना, निकल, केहू के नहीं, केहू के नहीं लेके बैठे। चल, निकल, बताई, सही से निकल। सही से रहो। अपने मन के जौन का हाँ, हम अपने मन ना जा, बोले वाली। तै काहे बोलत है? ना जा। तोरो मार खाई मन बा का? हाँ, देखी का कइले। पहले देखा मार हरामी के। यहाँ तो पहले का। अरे, अरे, उनका कैसे हम पकड़बो? तो जेठउत है, इनका पकड़ जेठउत है? देख, अरे, तो हम का करें? हाँ, रुक जा, पहले हमारे सुन, हाँ। रोज बुलाए के तई हियाँ पहले बात सुन। हमका बता दिया है ना कि तई रोज बुलावत है ना। हमारे बात ये सुन ले। का सुन ले? देख, इतनी देर मुँह खोले रहे, भैया, ये कनवा घुघू काट लिए, वो झूठ बोले, हरदम झगड़ा। वो झूठ कहाँ बोलत बा? ई पहले बता, एका तो हम कबो देखबे नहीं भाई, ई कहाँ से आई गई मेहरारू? अरे तो नहीं देखे तो इतना का अकड़ी पड़ी है, दिमाग ए, एका खराब पकड़ दे, कर मुँह में बंद। हाँ, कैसे ये तो पकड़े? उनका पकड़े जात में, एका कैसे पकड़? पकड़ कर, कर, टंगरिया पकड़ हरामिन के ता। पकड़। का सही बतावत है? हम का सही ए, सुन पहले, ए, अकेले ही नहीं लड़ आए। चाहे ही लड़े, हट, हम जात हैं। अरे, रुकी रहा। निकल, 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 निकल। काहे रुकी रही? निकल। यहाँ आए के मतलब अकेले निकल, नहीं तो तोरो भाई से बरसावे लगे कुछ। अकेले नहीं आए। अब बोलते सही बता। कौन मेहरारू रही ते रोज ते बुला देना, हमके रोज बता देना छुट्टी। नहीं। कौन मेहरारू रही? नहीं। झूठ बोले? लग जाए। लगी जाई। लगी? बोल, झूठ बोल बे। सरसों पीटे क्या है? रोज हम अपन हाथ से ना सरसों में। तो पिटावत है, सब काम करावत है, बोल। पिटाई नहीं। ये पी, सरसों हरामी, पी, पी। आ! कनवा घुस गई है। कनवा घुस गई हरामी। रोज चार ठी मेहर बनाए की ही जो ना है, हम चली जाबे जा, तोर इहे रोज के काम रहत, पी सरसों, सरसों पी। ये ना, कहीं इनके पी जा, पी। पी जा, पी। चल पी सरसों ले। तो मोहने से बोल देवा कर, काहे मारे जावे तू? चाची रोज मेहर बनाए की ये तमाशा करबे? वही के देख ले तो का करे? देखी। वही के लेके देख। ये देखी रे, वो का हमारे घर नहीं होत का? अगर चल की पता काम का करत है? कुछ नहीं करी। चाची मेहर बनाओगे? और देखर बाबा कितने तो काम दे के हल्ला मचाई दे। क्या भाई बा बताए देता? घर में अपने आओ। रोज के पैसा हो जाबा हरामी। ये हमको बताई दे। बतावा दे। ए, जी मार रहे हैं, लग जाए। लग जाए। हाँ, तो ले जाए। अब सरसों पीटे का दे, ये तोर ज्यादा लग गो बा का बे? सोवत है खड़ा होके बे। पीट लेते। तू पिटाई ले। ना पिटाउब। हम अकेले कितना पीटब तू? कुल तय पीट, जितना तोका पीटे का कुल पीट दे अब तय। अब हम पिटाई नहीं, मगर इस पे जब चार ठी रोज मेहर बुलाउबे, हम चली जाब नहीं, तो तू रोज मेहर बुलाउबे। झगड़ा लगावत हई। के झगड़ा लगावत बा? बगैर वो देखे न कहत बा छोटकी। झगड़ा लगावत हई। झगड़ा लगावत है, वो बगैर देखे तो आज तक हमके कबो नहीं कह दी है। सही झगड़ा लगावत। आज कैसे कह दी है? तू पिटाई ले रच के। ना पिटाओ, तो रच के पिटाई ले। लग गया रे। लग गया। पीट जाके पूरा पीट। पीट, हमें कौनो पीटा, पीट। ए, पिटाई ले। जाते हम आराम से ना। ए, ढेर बा, हे। पीट अपन, पीट। अब अकेले कितना पीटे हमको, ऐसे पीटे करे। ए छोटकी, ए छोटकी, छोटकी। का है? छोटकी। चिल्लात है। कहा तो है, तहूँ रच के पिटाई ले। ए, हम ना पीटा भाई, पीटा। अरे हम अकेले कितना पीटब, वो ना पिटाओ, तहूँ ये इतना रच के पिटाई ले तहूँ। यही बरे तू दिमाग लगाऊ है ना, बताई दी वो कि हमें ढेर मेहरारू लिया के आई है। दिमाग का लगाए, सही सही है भाई। सही सही का, वही अकेले ही आई रही एक ही। अकेले ही आई रही तो पीटे ना। तोहू पिटाई ले ना। कैसे पीटा तोरा साथ? तो तू पीट ला, हम वहीं आवत है थोड़ी देर में पीटे, नहीं तो इसके तरफ से पीट ले तोहू ही। नहीं। अब भाई हम पीटा तो से तू पीट ले, नहीं जा, हम पीटब, जा। का बरबरात आवत है रे? हाँ? छोटकी कहत बा हम ना पीटे। का छोटकी कहत बा? उ तोरे साथे अब पिटाई? उ तोरे साथे पिटाई दुल्हन बनाई होई के? अलगे से पिटाई ले। काहे अलगे से पिटाई? चल, तै पीट, तै पीट हरामी, तै पीट, उ ना पिटाई। अरे। तोरे साथे उ सरसों पिटाई? अच्छा, हम पीट लेते हैं। अब तो करत का रहे बाबा? पीट नहीं, वो भी बोला था। के का बुलावत रहे? छोटकी के कहत रहे हो, पीट जाते, पीट जाते, पीट जाते। ऐसे पिटाई? कैसे पीटी? तोरे जोर बा? पीटे के? पीट। अच्छा, पीट। पीट ना, हम तोका पीटे। पीट। जय दाई मार के ना, तय दाई हम तोका मारा। पीट। ऐसे पीट। अच्छा, हम गोड़ धरते हैं, हम कभी पीट पहले, पीट। अब पीटे बाबू। तू जा बैठ, हम पीट लेबे। हाँ, पीट। तू जा बैठ, हम पीट लेबे। चल, पीट। तू जा, तू जा, हम पीट लेते हैं। पीट। हाँ, तू जा, हम पीटत है। पीट पहले। तू जा, हम पीटत है, तू जा। हाँ, पीट, हम जाते हैं, पीट। पीट। पीट जाएगी हाँ, पूरा। पीट लेते, पीट लेते हैं, पीटत है, पीट। ना, पूरा सरसों फाइनल हो जाए। पीटे रहे। हाँ, हाँ, पीटे, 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 पीटे। कैसे पीटा था? पूरा सही से पिटाई चाहिए। हाँ, हाँ। आ ना पिटान ना तो हाँ, पीट दे, पीट दे।